कोहड़ा फरा बाय। अबकी तो मजा आई जाए कोहड़ा बेचे में, हाँ। खूब ढेर के पैसा कमाब बाजारी में कोहड़ा बेच बेच के। आहो बहिनी, देखत यहाँ के सजुअर कोहड़ा फरा बा हमरे छनिया पे। अरे अब बहिनी जान दे कि हमार लॉटरी लाग बे, लॉटरी। हाँ, अबकी तो हम माला माल होइ जाब हो बहिनी कोहड़ा बेच बेच। हे बहिनी, बहुत बढ़िया भावो चलत बा यही सैती बजरिया में कोहड़ावा के, हाँ। जान दे हम आशा नाई किहे रहे कि इतना बढ़िया कोहड़ावा लागे। ए बहिनी, हे देखत हियो, आज काल खेते वेते में बैठाई दिया बहिनी जो साग सब्जी, तो चोरवन के मारा नाई बचत है, हाँ। चोराई चोराई तोरी लई जात ही बहिनी, चोराई चोराई। सब्जी वब्जी के डकैती पड़े लागब हो बहिनी, पहिले सोने चांदी के डकैती पड़त रही। मुला अब बहिनी नाई ना कि खेते में तू कौनो साग सब्जी बैठाई दिया, तहार सुरक्षित बचा रहा है बहिनी, सुरक्षित, हाँ। लूटी लई जात ही, चोराई लई जात ही रतिया रतिया में। एक तहार बहिनी हमहू तंची दिमाग लगायो, कहन लावा, कोहड़वा अबकी छनिया बैठाई दिया बहिनी। तीन चार बिया गाड़े दे रहे हैं बहिनी, यही देवलिया करिया। देखत या कैसे बढ़िया बहिनी छनिया पर फैल के फरा बा कोहड़वा। अरे बहिनी, राम जान लिया हमार किस्मत खुलि गई बा, किस्मत है, लॉटरी लाग गई बा हो बहिनी। इतना बढ़िया फरा बा कोहड़वा कि का बताई। अब बस बहिनी हम बाजारी पहुँचाए रही, बेचे रही बस। जान लिया करोड़पति बने में हमें देरी नहीं ना। अरे मोरी बहिनी, चटकीला जीजी छनिया का करती है दादा? हाँ? अरे का हुआ हो चटकीला जीजी, बंदरवन की नाई छनिया चढ़ के बैठी है। हाँ? अरे मोरी मैया, ई तो जैसे दखिनाही कवजी आया है। अरे चटकीला जीजी, कहाँ वहरिया लखतिया हो? ए, एहरिया खड़ी है हम पछावा। यह दशा देखा, ई तो दखिनाही है, दखिनाही। आ भगवान का बताई बहिनी, हमरे रिसिन लागत है। हाँ, अब तो हमें देखियो लेहे बे दखिनाही, कहाँ लुकाबे करी बहिनी। अब बहिनी इतना बढ़िया कोहड़ा फरा बा, ई दखिनाही देख के जाए बहिनी, जाए के बताए दे मोटका जिज्जी से, ललका जिज्जी से। ना पता ना, ना बहिनी बड़ी चट्टिन है ये सब जनी है। हमार कोहड़वा लूटी ले जइहैं बहिनी, चोराई के तूरी ले जइहैं। ए जा हो चटकीला जिज्जी, कहाँ हेराई गई हो जिज्जी? अरे का हुआ हो दखिनहा बहिनी? का हो चटकीला जिज्जी, का करत यहाँ हुआ छनिया पर चढ़ के जिज्जी? का करी बहिनी, का बताई? अरे दखिनहा बहिनी, दुई ठो कोहड़ा यही फरा बाटे, उहे तूरे चढ़ी है बहिनी यही छनिया पे, हाँ। देखत यहाँ बहिनी, हम अपने अँखी से देखत है, एक वजह से कोहड़ा कोहड़ा फरा बा। आ चटकीला के से कहत ही है बहिनी, दुई ठो कोहड़ा फरा बा, हाँ। नहीं कहूँ दखिनहा मांग लिए। अच्छा, ये दखिनहा है, जाती है घरे के वरिया हो बहिनी? कहू चटकीला जिज्जी। अरे हम कहती है घरे के वरिया जाती है हो दखिनहा। हाँ जिज्जी हाँ, गए रहा सरियावा पर, सरियावा पर से आवती है, जाती घर हिनका। का भा कौनो संदेशा पहुँचावे बा घरा का? ए, ये दखिनहा बहिनी, हमरे वही मुत्ती ललवा से कह दियो कि एकठी हंसिया ले आए, हंसिया। तंची घास छोले लिए ही लागे। अच्छा ठीक बा हो जिज्जी, पहुँचाई देता है संदेशवा। ए, उतैली कही हो दखिनहा बहिनी, उतैली। हाँ जिज्जी, हाँ ठीक बा। अरे देखियो बहिनी, देखियो। हाँ, काने खान बहाना वहाना मार के बहिनी दखिनाही का हाली से बगल किहे हैं। नहीं तो बहिनी ऐसे लखा कर टनुआए दे, टनुआए हमरे कोहड़वा का। हाँ, जानी बहिनी जाति कुल झुराए हमारे कोहड़वा। यही के मारे काने खान बहाना वहाना मार के हाली हटाए बगल किहे। हाँ? चटकिलिया जानती हैं, हम इनका चालाकी जानी थी ना। अरे हम बहुत नीक के जानी थी, हाँ। ये डारी डारी हैं तो हम पात पात। हे अब्बा बड़की जिज्जी से तुरंता बताई थी, हाँ, कि चटकिलिया छनिया खूब कोहड़ा फरा बा। हाँ, आ जाए राती में धावा मारा जाए, हाँ। ये जाए वहरी घास छोले, यार अब्बा देखा। आज तो संझा कोहड़ा का सब्जी गरमाई गरम पूड़ी बने भैया। अरे जेका जेका खाए के सब आवत जाए वहाँ। ओ नदिया किनारे हवा डुअलई, हमार पिया हमसे न बुअलई। नदिया किनारे हवा डोलई, हमार पिया हमसे न बोलई। ए बड़की जिज्जी बंद करती गौनई बजनाई। ए देखा हो बड़की जिज्जी देखा, कैसा जुअर कोहड़वा फरा बा झुरई लदा बा एकदम। चटकिलिया के छनिया पर जिज्जी। इहे त गयो देख के, इहे त बतावत रहा जिज्जी, देखत यहाँ कैसे झुझुनी लाग बा। ए हाँ तो रे दखिनाही, बहुत जुअर कोहड़ा फरा बा ई तो। अरे दखिनाही, ई तो एकवरिये से मार एकदम लदा बा कोहड़वा। कहूँ छनिया ना फाटी पड़े दादा, तना ढेर के कोहड़ा फरा बाय। अरे बड़की जीजी कहत ही नाई रहे तोहरे सबके विश्वास न पड़े जीजी। अरे जीजी जब हमहू पहली बार ये देखे जीजी, हमरे बहुत झटका लागा, बहुत बड़ा है। बढ़िया फरा कोहड़ा तो हम कहूँ नाई देखे रहे। हाँ, छानी में तो कोहड़ा बढ़िया फरा थे हो बहिनी, हमहू देख ली हम आज। हे बड़की जीजी हे, छानी पर के कोहड़वा के सवादवा बहुत बढ़िया हुआ थे, जाने सुने हई। हाँ? ए, त यहाँ कौनो कहे के बा हो जीजी, छानी पर के कोहड़ा के सवाद तो अलग हुआ बाई करा था जीजी। जान लिया मटर पनीर फेल बा करे जब कहूँ जिज्जी गरमाई गरम पूरी मिल गई, तो जान लियो जिज्जी, सोने पर सुहागा। गरमाई गरम खा चली जाबू जिज्जी, जैसे रसगुल्ला। हाँ, ये हाँ रे फुरै ललकी दखिनाही, छानी पर के कोहड़ा का सब्जी गरम गरम और गरम गरम पूरी। अरे बहुत मजेदार लागत है खाई में, हाँ। अरे पहिले हमहू खाती रहे हैं जब अपने नानी खिया जाती रहे रे, हमरे नानी वही छपरवा बैठाए रहती रही। अहे हमही गोला मटोली रहे छोटा भरे के, हमही का हमार नानी चढ़ाए दिए छनिया पे, हाँ, घोड़ैया लाद के। जाई छनिया पे मेदरे मदरे जाई चढ़ी जाई, आ कोहड़वा हमही तूरी। कहियो कहियो ढनगत ढनगत आई के अंगनवा में परी रे बहिनी। तब वही लागे भौं भौं चिल्लाई। हमरे नानी हाली हाली जाए हमका उठाई के लइके आवे। हाँ बहिनी चुपवावे कौनी की नाई तो चुपाई मारी। मुला बड़ा मजा आवत रहा, हाँ, छनिया चढ़ के कोहड़वा तूरे। फिर हमार नानी बनावे बढ़िया गरम आई गरम कोहड़ा का सब्जी पूरी है, बढ़िया गरम मसाला डाल के कोहड़ा का सब्जी बनावे। बाप रे बाप, जैसे भंडारा के सब्जी। इतनी मजा आवे कि का बताई। हम तो 10-12 पूरी एक टाइम खाई लेती रहे। मने बड़की जिज्जी पहले से बहुत हाही रही, वह दतिया बहू बा। तू कहती है रे दखिनाही? अरे नाही बड़की जिज्जी, नाही कुछ कहती नाही है। हम तो कहती है जिज्जी खूब मजा के है यहाँ तू अपने नानी खिया। और का हो दखिनहा बहिनी? ए बड़की जिज्जी बस यहीं खड़ी खड़ी बतलाती रहबू, हालिन चाल लेती रहबू जिज्जी, कि जौने कमा की ताई आए है वका करबू जिज्जी? ए हाँ रे ललकी, हम तो भुलाई गए रहे हूँ। तो बड़की जिज्जी चला, अब ढेर सोचा ना जिज्जी, चला भर्रा से चढ़ी जा जिज्जी छानी पे, आ कोहड़ा तोरी लावा हाली से जिज्जी, आ चला बढ़िया गरम ही गरम बनाई कोहड़ा का सब्जी और पूरी, और खावा जाए मजे से हो जिज्जी। आहो जिज्जी, आज तो मजा आई जाए जिज्जी। चला जिज्जी, चला हाली से चढ़ के तूरा। ए मोरी मैया, इतना ऊपर छनिया पे कैसे चढ़ब रे दखिनाही हम? आहो बड़की जिज्जी, जैसे पहिलवा चढ़ती रहू जिज्जी, जब अपने नानी खिया रहती रहू है, हाँ जिज्जी, तहार तो एक्सपीरियंस बाय हो जिज्जी, तब काहे के तरह डराती है? हाँ? या माई नहीं के तब हम गेदहरी रहन नैनी भरे के, हाँ। हमार नानी अपने कंधवा पर बैठाई के खड़ी होई जाए, चढ़ी जाती रहे हैं। अब इतनी मोट के वैसे हमार शरीर बाटे, कैसे चढ़ब रे दखिनाही? जा हो बड़की जिज्जी, त का भवा जिज्जी मोट के हायो? अरे जिज्जी, नीचवा हम रहबा, ऊपर ललका जिज्जी, चढ़ाए दिया जाए तोहका जिज्जी, तू काहे टेंशन लेती है? हाँ हो बड़की जिज्जी, हमहू दखिनाही तोहका चढ़ाए दिया जाए जिज्जी, छनिया पे, हाँ टेंशन ना लिया जिज्जी। चला चला चला, जल्दी करा जिज्जी, चला, नहीं तब चटकिलियो आवे वाली होए। माई नहीं के कहूँ जब गिर गए तो, तब तो हमार हाथ गोड़ टूट जाए कोहड़ा के चक्कर में। गाँव भरे में बदनामी अलग से हुए कि मोटका चढ़ी रही कोहड़ा चोरावे चटकीला के हमा, आ हड्डी पसली टूट गए। जा हो बड़की जिज्जी, तो उल्टा सोच लिया थी वो जिज्जी। हाँ, अरे कुछ ना हुए हो बड़की जिज्जी, थाम ही लिया जाए। हाँ, डेरा ना तू, हमहू ललका जिज्जी थामे रहा जाए। बताई, हमरे कुछ समझे में आवत नाई ना, हमरे तो डेरी लागती बाई बहिनी, का बताई। का हो बड़की जिज्जी, जब तोहरे डेरी लागत बा तो रहा दिया जिज्जी, कोहड़ा के सब्जी और पूरी कैंसिल। ये नहीं तो ला जिज्जी बनाई दाली भात, दाल भात रोटी खावा जाए और का। अने सबके नसीब में नाई ना कोहड़ा के सब्जी पूरी खाए का। अरे नाही रे ललकी, ये सब काहे कहती है? बड़की जिज्जी के होते हुए बहिनी कौनो चीज के कमी होई सकत है तोहरे सब जनी का? चला चला हम तोरी थी कोहड़ा चढ़ी के छानी पे हैं। तो सब्जी और पूरी खाए के मिले, जरूर खाए के मिले हो बहिनी। चला। चढ़ी जा हो बड़की जिज्जी, चढ़ी जा, चढ़ी जा जिज्जी, जोर लगा के हाइसा, जोर लगा के हाइसा, जोर लगा के हाइसा। ए मोरी मैया हो, बहुत जोर करी हैया पिराए लाग। अरे जिज्जी, चढ़ी जा जिज्जी, हाली हाल चढ़ी जा जिज्जी। अरे चढ़त तो हई रे दखिनाही, बस थोड़ा का और, थोड़ा का और। चढ़ी जा जिज्जी, जोर लगा के हाइसा, जोर लगा के हाइसा, जोर लगा के हाइसा। बस कर रे ललकी दखिनाही, बस कर, पहुँच गए, पहुँच गए, चढ़ी गए। अरे मोरी मैया हो, टूट के करी हैया। अरे मोरे बापा हो, हालत खराब हो गई दादा। अच्छा हे बड़की जिज्जी हे, हाली हाल तूरा जिज्जी, अब हाली हाल तूरा, हाँ, नहीं तो कौनो पता ना कब आ जाए चटकिलिया। अब बड़की जिज्जी हाली हाल तूरा जिज्जी। अरे तूरत ही हई हो बहिनी, अब तो मजा आ जाए हो बहिनी, गरम गरम सब्जी पूरी खाई में। हने ले दखिनाही, हने ले, पकड़, पकड़ कोहड़ावा, पकड़। हाँ, लावा जिज्जी, लावा, लावा, ढनगावा जिज्जी, ढनगावा। अरे मोरी मैया, बड़ा गम्हीर बा कोहड़ावा। ये तो दखिनाही 4-5 किलो का हुआ बाई करे हैं, ये तरा बड़ा के कोहड़ा बा, गम्हीर ना रहे। अच्छा तो फिर बस करी रे ललकी दखिनाही, बस करी। उतने में तो हो ही जाए खाई भरे का, अपने तीन जनी हइये हई। हाँ हो बड़की जिज्जी, होई जाए अपने सबका भरे का जिज्जी, बस करा। का करे के नुकसान करे? हाँ जीजी, हाँ, अब उतरि आवा जीजी, उतरि आवा, खाए भरे बहुत बाय कोहड़ा है, तोरा बड़क के बाय तो। उतरि आवा अब जीजी। अरे तो हाली हाल हमका उतरवावा हो बहिनी, ऐसे कैसे उतरि आउब? बना घोड़ैया हाली हाल सब जनी। अब हम चढ़ के उतरी। उतरा हो बड़की जीजी, उतरा हाली से। अरे थामे रही हो बहिनी, थामे रही हो। उतरा जीजी, हाली उतरा। जोर